बहिनी, ई का भई हो? हैं? कैसे ई झोरा वोरा लइके आई पहुँचू? हैं? का भवा? अई कुल मुहा उहा करिया भवा है एकदम से। का भवा आखिर, किया तुहैं इतना दुख दई दीन हमारे बच्चा? हाँ, हाँ, चमेली बहिनी, बताओ, बताओ चमेली बहिनी, किया तुहैं इतना दुखा दिहिन है दादा? तोहर बूढ़ा दिहिन कि तोहर बुढ़ऊ दिहिन ही, कि तोहर पलवार दिहिन ही, के इतना दुख दिहिन है? मने बाप रे बाप हो, देखो, जैसे लागत है कि करछुलिया गरमाई के गलवा पे रखा है, यही मेर के करिया होइगा है गलवा। हाय रे हमार बपई, कहेन रहा बड़की जीजी से, कहेन रहा कि या जीजी, नाई घरा वाले मानत हैं, तो ना पठवो अपने बिटिया के, लेकिन कहिन नाही, चाहे जवन होई, हम देख लेब अपने बिटिया के। तब आज घरी बिटिया घर से मार के निकाल दिहिन, कुल कुल हलिया कई दिहिन, तब काहे नहीं जाती देखे? दखिनाही, पहिले अपने बिटिया से हम पूछ लेई, ओकरे बाद मा वो दहिजरी पुतऊ लोग के, जब दहिजरी पूत के नाती लोग यही मेर के छठियान हैं, तब उनके छठी के चाउर हम अदा कराइब। हमरा नाम मोटका नाई। अब देख लियो, हम कैसे खेल खेलित हन एन्हरन के साथे। मने केतना हिम्मत, बाप रे बाप हो, देखो, एतना दहेज दइके हम बियाह किहन, हमार बिटिया आज कउनो कदर के नाई ही। पहिले हम अपने बिटिया से साफ साफ पूछ ली कि गलती केकर रहा और केकर नाई रहा। या जीजी, मानो चाहे ना मानो, गलतिया तो तोहरे बिटियवे के रहा हुई। हम जानित हन दादा, यहीं रहत रही तो नकुना बिचकावत रही, तो ससुररिया में जाए के का करिहैं? वहीं देखित हन टोलवा मोहल्लवा में सबके बिटियवे जात आवत हिन, लेकिन वरहना शिकायत नाई पहुँचा। आ तोहरे बिटिया के तीनों चार साल नाई बीता, छइयो तीन महीना नाई बीता, हो घर से मार के निकाल दिहिन। बताओ ले हाल, अब केकरे दुआरे पे जइहैं? ललका, तू मजा लिए लायक के होई गई हो हमरे बिटियावा के, हैं? वनहरे दहिजरी पुतवे नकटवे वही मेर के रहबे किहे नकटा, तो तू मजा लिए लायक के होई गई है, हैं? बताओ हमें, बताओ, आज वनहरे दहिजरी पूतन के, हमें चाहे बिगहा बेच के मुकदमा लड़े के परी, लेकिन हम मुकदमा लड़के तब रहब। और तू अनरहिन के पछिगहात हियो, तू मजा लियत हियो। पहिले पूछे ते दियो बिटियावा से अपने कि कवन गलतिया भवा है, आखिर काहे घरा उजरत है बिटियावा हमरे? हाँ मम्मी, हाँ, तू सही कहती हो। आज दीदी घर उजर जाई तो काल के हमरो बियाह शादी करबो तो इहे हाल हमरो सथवा होई मम्मी। तो ऐसन है कि तू लाठी लइके और सीना तान के चलो, जवन होई जवन देख लिया जाई। का भवा रे चमेलिया, कैसे झगड़ा भय? बताओ, बताओ साफ साफ। ओकरे बाद में जवन होई जवन हम देख ली। दहिजरी पूतन के मार दी, हड्डी वड्डी टूटी जाए और कुछ ना करी। ए अम्मा, नाई जानत हो, उनके बिटिया आए रही त बूढ़ा कहती कि जब के गोड़ हाथ डबोटा, उनके कपड़ा लत्ता फींचो, तो हमसे नट्टी के ऊपर काम लिया थी। ओकरे बाद में कहती, सबके सेवा करो, सबके मूड़ गोड़ करो, तो हमरे केतना जांगर रखा है अम्मा। एक नाते आया है घर तो एक से 72 लगाइन है, यही खातिर मारिन है, करछुला तक धाई के हमरे गाले पर दई दीन है, गाल करिया होई गवा है। तब जब हम्मे वे मारिन है, तो हमहू गरियायन है कि लाई के अपने माई लोगन के बैठाया है, तो क्या गुलाम हुए कि बैठ के सबके गुरबिनिया करी, सबके गाड़ धोई? दहिजरी पुतहु लोग इतना मारिन अम्मा, इतना मारिन कि हमरे पिटिया बरम कुल करिया करिया होई गया है अम्मा, हमार पिटिया बर एकदम करिया होई गया है। हम कह रहे हैं कि ना हम्मे पठाओ, ना पठाओ, लेकिन तू मानियो नाही, हम्मे पठाई दियो कि जाओ बहिनी वहीं रहो। तब कहत रही कि अरे बहिनी बियाह कइ दिया हन, तो तोहार घर उहे होई गए। नैहर में केहू के नाई गुजारिश भवा है, जवन तोहार होई जाई। अरे तो का यही मेर का किहे रहन? हाँ, यही मेर का किहे रहन कि दहिजरी पूते लइके जाए, इन्हें भगवती माई लूट के लइके जाए, संझा माई हेंगाए के लइके जाए, हमरे बिटियावा का गाड़ी तोप डारन? हाँ, यही मेरवा खातिर हम किहे रहन बियाहवा? बताओ हमें, बताओ, दहिजरी पूते चरबियाई गा हैं। हम लगाई के फोन और यन्हन के हाथे हम हथकड़ी लगवाए दियबै। मानब नाई कि मानी जाबै। बहुत अति कई दिहिन है दहिजरी पुतवे। हे मम्मी, जब कुल के जेलिया करवाए दियबउ, कुल जेलिया में जइहे, जेलिया के दनवा खइहे, तब वनन के दिमाग ठिकाने आई, नहीं तो नाई ठिकाने आई मम्मी। अच्छा रुआवो ना, रुआवो ना तू चमेली, तनकौ ना रुआवो, तनिकौ न रुआवो, दिल पोढ़ करो, तोहार घर नाई उजरी, वह घर हुए तोहार, तो वह घर हुए, और तुम्हें हिस्सा मिलके रही। लेकिन चमेली, देखो हम थाने पा जाइत हन, फोन लगाइत या पुलिस बुलाइत, तो तुम्हें पीछे नाई हुए खाए कि मर्दक महाई जाई, बुढ़िया बुढ़ोक महाई जाई, ठीक है? जितना तोहरे साथे सजा तुम्हें दिहिन है, उतना सजा तुम्हें बयान करे के परी। यतना बात तू ध्यान में रख लियो, कान खोल के सुन लिहो, साड़ी के अचरा म गठियाई लिहो, हम थाने पे जाइत हन। या जीजी, जीजी हो, अरे थनहवा पे जाबो तो बड़ी बेइज्जती हुई कि हो देखो मोटका के बिटिया घरा उजरी गवा, बर्बाद होई गए। तो ऐसन ना करो जीजी, ऐसन ना करो, नाई है चली चला जाए, सोटा लइ लिया, ओकरे बाद में बिटिया से अपने कहि दियो दूनो बियंग मुड़े पे लाद लिया और वन्हरन के मार पीट के वहीं सुताई दिया जाए और कुछ ना करा जाए। वन्हरन के चर्बी ज्यादा चढ़ी गवा है। मने बताओ, बाप ले बाप, बाप रे दादा, 4-4, 5-5 लाख रुपया दहेज दिहा हन। हो दहिजरी तूते मार के बिटिया के भगाए दिहिन, ओकर घर उजारत हन। हाँ दखिनाही भौजी, तू एकदम सही कहत हियो। यही लागे सोटा मंगवाए के और वन्हरे दहिजरी पूतन के अच्छे खूब खून दियाओ। तब ओकरे बाद में कहूँ थाना पुलिस देखा जाए। जैसे कहा है, मार पीट लिया, मारे पीटे के बाद में का होई? कुछ नाई होई। बहुत आई पुलिस, 200-400 रुपया घूस ले, ओकरे बाद में चला जाई अपने घरे। ठीक है, और कुछ नाई होई। हाँ गठला बहिनी, हमहू यही सोचन, तू एकदम सही बात कहिउ है कि मारा पीछा सुन, मार पीट लेबो, ओकरे बाद में कुछ नाई होई कि कुछ हो जाए। पुलिस आई, 200-400 रुपया लेके जाए, ओकरे बाद में गलती पूछी और कुछ नाई कही। चलो बहिनी, चलो उठाओ बैग, चलो अपने ससुरारी। देखी हम कैसे दहिजरी पूते तोहार घर उजारिन, कैसे तोहार जिंदगी बर्बाद किहिन। मने बताओ ले हाल, हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद हुअत है, एकदम से जिंदगी नरक बन जाई। नैहरन के अकर गुजारिश भवा है, जवन हमरे बिटिया के होई जाई। बाबू भैया अम्मा लोग, बड़ी मेहनत परै लाग है वीडियोवा मा। काहे नाई तोहरे पचन रहम कहात हो? कम से कम एक सब्सक्राइब कर दिया करो। एक सब्सक्राइब करे मा कुछ नाई जात है। देख लियो, बड़की जीजी के बिटिया के घर बर्बाद हुअत है, तो ऐसा ना करो।